पूछे वाली कौनो बात है, हमहू मर जाबे। ई का है? फुलगेना, तोहरे चक्कर में इतना उधारी हुई गया है कि जीना मुश्किल है। ए कल्लू, प्यार को मत छुपाओ, उसे जरूरत है जताने की। प्यार को मत छुपाओ, उसे जरूरत है जताने की। अपनी प्रतिभाओं को मत छुपाओ, उन्हें जरूरत है बढ़ाने की। अब और परफ्यूम मत लगाओ, तुम्हें जरूरत है नहाने की। जब देखा उन्होंने तिरछी नजर से, तो हम मदहोश हो गए। जब देखा उन्होंने तिरछी नजर से, तो हम मदहोश हो गए। जब पता चला कि नजर ही तिरछी है, तो हम बेहोश हो गए। तुम ही हो मेरे आँखों के तारे, तुम ही हो मेरे जीने के सहारे। बहुत परेशान हूँ मैं मेरे यार, उधारी के पैसे चुका दो मेरे सारे। नग अंगूठी में जड़ा का जड़ा रह गया, हीरा पड़ा था पड़ा का पड़ा रह गया। नग अंगूठी में जड़ा का जड़ा रह गया, हीरा पड़ा था पड़ा का पड़ा रह गया। मेरा सिम तुम्हारे मोबाइल में फिट हो न सका, मेरा टावर खड़ा का खड़ा रह गया। ए कल्लू हे, अपने बड़के पप्पा के देखे है? सुबहिये देखे रहन बड़की अम्मा चौराहो कोरिया जात। का बताई, हम्मे तो मारे हैं भूज खाए लिए। हमरे भैया आवत है, कहिन ना चला आयो स्टेशनवा से, हम्मे रिसीव कइ लियो। आ इनका अते पता नहीं है सुबेरवे से। ऐसे अगले दाई बेचारू आए, तीन चार बोरा सामान लेके आ रहे, पता चला ये कहिन ठीक है भाई बा। और जब वो फोन लगावे लागे तो इनके बैलेंस नहीं रहा, और इनका अता पता नहीं रहा। हे हाँ, तब डल्लफवा बैठ के आए रहे। हम्मे लागत है कि बेचारू का फिर डल्लफवे पहिया आवे के परी बैठ के। या हैजा काटू सुबेरवे निकर दीन चाय पी के, जब से ये दिखाई नहीं पड़े हैं। बड़की अम्मा सुखे हियाँ देखियो? हाँ, देख डारेन, वहू नहीं है। और छेदी काका हियाँ देखियो? वहाँ से ये भाई कहता है, वहू नहीं है। और ललका काकी हियाँ? वहू नहीं है। बस करो बड़की अम्मा, अब हम जान गएन कहाँ है। होइहैं तो खाली वो पुरबहा हियाँ होइहैं और कहूँ मिलिहैं नाई तुम्हें। खूबसूरत बहुत है तू लेकिन दिल लगाने के काबिल नहीं है। सुखियो काका के बेचारू के जिंदगी बीत के गनवे गावत गावत है। भौजी पाए लागी। खुश रहो, खुश रहो सुखे भैया। भैया तोरे घर आ गए रहन, मिले नहीं रहा। भौजी चौराहे पे चला गए रहन। हाँ, बीड़ी माचिस ओराई गए रहा, वास्की खतम होइ गए रहा, तो हम कहन लई आई, नहीं तो ठंडी महीना रतिया महिया, रतिया नहीं बीते तो आवत है, इतनी बड़ी रात होत है। हाँ, कौड़ा उड़ा तापा करो, कितना देर तापो, तो आपन यह बीड़ी वास्की के यही सहारे रात बीतत है। भला हमरा झिनकू के पप्पा है चौराहवा पे? नाही भौजी, वो तो सुबेरे खाली गए रहे चौराहे पे साथे चाय पिए, और जब से वो हमसे नहीं मिले। काहे, घरा नहीं है का? अरे काव कही भैया, अरे हमरे भैया छोटकरू आवत है बम्बई से, तो इन्हें कहिन ना कि बभनान स्टेशनवा से रिसीव कइ लिया। अब इनका हैजा कटऊ पता ही लता नहीं है, हम हेरी तो 2 घंटा से। अब खुशी नगर के टाइम 8 बजे है, हो 11 बजे, तो अब 3 घंटा से भैया हमरे परेशान हुई हैं। खुशी नगर नहीं बड़की अम्मा, कुशीनगर। हाँ, हाँ, वो है। यनका आदत भौजी हमहू का नीक नाई लागत है। चौराहे पे गए हैं सुबेरे चाय पीन है और आधार कार्ड से 5000 रुपया निकारिन है। हम कहन भैया हमार 100 रुपया दे दियो, वही दिना लिहो रहा, तो वो कहिन कि नाही, एका पुरबहा का देख है। बताओ, यह ठंडी महीना अगर मिल जा 100 रुपया तो हमरो चाय पानी बीड़ी माचिस का ठिकाना हो जात। और हुआँ पुरबहा ही कहीं पता नहीं। भौजी, पुरबहा के बाकी वाकी तो नाई है? काहे इतना एक दिन औरो 10,000 निकारिन नहा, ई कैसे पैसा वन नहीं दिया थे? सुखे भैया, अब ना कुछ कहवाओ, मुँह से जद्द बद्द ना निकरवाओ। वही दहिजरू क पुतऊ हैजा कटऊ, वही मारिन है घर उछिंद कई दीन है, एकदम हमें रोड पे ले आए हैं। अब कही तो कैसे कही? अब कहे अपने बेइज्जती है गाँव भर में, सबे हँसी है अरे बगल वाले, एक नाते केहू से कही तो ना है सुखे भैया। बहुत हरामी है सुखवा सार, ई हमरे घरे मार कराई के तब्बे सार दम ले आई। अरे हमार तो रोत रोत हमार जिंदगी बीता जात है। कबो नहीं हमें कहिन भैया कि हलो झिनकू क अम्मा 5000 तू धरे रहो, कबो अभी ते सब इद्दे हारे गारे। हाँ, आ वो ले जाके पुरबहा का 10-10, 5-5 हजार दे के मिटाए देते भैया, मिटाए देते। हमार तो करम फूट गया हैजा कटऊ क साथे। बड़की अम्मा देखो, समस्या से भागे के नहीं चाही, ओकर समाधान, ओकर सॉल्यूशन हेरे के चाही। और हर समस्या के समाधान होत है, ठीक है? चलो आओ, चलो हमरे साथे चलो, चलो पुरबहा हियाँ हम ही लागे चलित है। अरे पुरबहा, ई तोहार चश्मवा नाई है, अरे एकदम लल्लन टाप लागत है हो। अरे यार, तू तो और लल्लन टाप लागत है यार। अरे यार, ऊपरा बैठो यार, अच्छा नाहीं लागत है नीचे बैठा थी। अरे नाहीं, रहइ दियो, जनते हो नाहीं, गाँव हुए, सब खुदुर बुदुर चला करत है। आई तुहूँ जवन बात करत ही पुरबहा, यहर के आवत है हमरे सिवाय, और के आई यहर? अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा। अरे बाप, अब्बे तो हमरे हार्ट अटैक आइ गा रहा। हे तैहोस कलुआ, का भय रे? अरे बड़के बप्पा, ना पूछो। अरे बहुत तेज दौड़ते आए हन, बड़की अम्मा आवत ही, और हमें 20 रुपया दियो और तू यहाँ से संदेश खसक लियो, भाग लियो यहाँ से। अरे ससुरा, तोरे संगरिये रही का रे? हाँ बड़के बप्पा, सथवे आवत रहिन, हम ही ना तो दौड़त दौड़त चला आएन। हम कहेन बड़के बप्पा हमार कुल कहा सुना मानत है और वो हमार काम बनावत है तो हम वनहु काम बनाई दी। हे बड़के बप्पा, 20 रुपया दियो हमें और तू यहाँ से भागो, जल्दी भागो, आवते ही बड़की अम्मा। ई मोटकी, ई मोटकी हमार जीना बेहाल कइ दिहे ही। कहूँ सुकून से बैठा रहो तो बैठा ही नाहीं दियत ही। अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा एकदम देवी अवतार में ही, बहुत तेज क्रोधित हैं, भाग लियो तू। काहे कहिया रे गुस्सान ही? अरे जानो, मामा आवत हैं तो तू कहे रहा स्टेशनो जाब हम रिसीव कइ लाइब, तो यही वजह से वो फोन फोन करत हैं और तोहार पता ही नहीं है हियाँ घरे। वका सारे के जाई रिसीव करे? अगले दाई ऐसे जब हम गएन तो ओकरे बाद आवा एक होटल पे, कहिस ऐसा है मलाई मार के चाय पियाओ बढ़िया स्पेशल वाला, और जब बाद में पैसा देख भय तो कहिस कि ऐसन है जीजा, पैसवा हमार रहिया म जेबिये कट गए और पैसवा तू दे दियो। चलो वही तो कौनो मेर छुट्टी मिला, 20-30 के बात रहा। और बादी महिया ससुरा स्कॉर्पियो बुक कराइस घर तक आवे खरती। अब उ स्कॉर्पियो घरे जब आवा तो कही जीजा पैसा तू दियो। अरे पैसा हमरे जेबी में नाई। अरे का बताई, इज्जत जान लियो कि जाए से बची। ई तो कहो व्यवहारिक वाला रहा, चिन्हत रहा, कहूँ वीडियो वीडियो जानो हमार देखित रहा उ, तो चिन्हत रहा कि ये बनवारी भैया हुए। कहिस कि ऐसन है कौनो बात नाई है, नाई है तो बादी में दे दियो आए बनवारी भैया। तब हम जाए के हमार सीना चौड़ा भय, नहीं वका सारे के जाए रिसीव करे हो दलिद्दरवा सारे का। अच्छा अब हम जवन है पिछवारे कहीं खसक लेई, नहीं मोटकी आवत हुई तो बवाल होइ जाई। लेकिन बड़के बप्पा, हमार 20 रुपयवा दे के जाओ। छुट्टा नाई है कल्लू, बादिम मिलित है, बादिम दीत है तुहैं। वह आवत ही मोटकी, आवत ही। का बे कलुआ, तोरे बड़के बप्पा मिले? नाही बड़की अम्मा, पुरबहा काकी से पूछन तो कहिन यहाँ रहिबे नाही किहिन है। ऐसा है कि हर नाई होतिन बड़ी जनी, का भाई कौनो बात होई गए का दोनों जन में? भतार काटो, नौमन मूस खाए बिलार भई भगतिन। कुछ नहीं सलोनी कम्मा, ऐसे सब तैयार रहन तो हम कहन तनी चली घूम टहर ली, हरियो बहुत दिन होई गए रहन आई आए रहन ना। और बताओ का हुआ जात है? कुछ नहीं बहिनी, ऐसा ही तो सब तैयारी है, दुई टाली गन्ना क पर्ची आए रहा तो ओका बेच उच के छुट्टी होई गया, गोहूँ वोहूँ बोए भए नहीं। और जाग रहा तिनी भर अपने बड़के भैया ही आवे आ रहे सऊदिया से ही, तो कहिन ना दीदी चली आओ, तो करते सऊदी से ही कुछ सामान लाए रहे ना, अपन लिहे जाओ, तो वही जाए आए का है। तो ऐसन है भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। और इनके दोनों जन के पंवारा खुल गए है, ये खत्म नहीं होई। और आप लोग जे रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब ना किए हो, वह रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो और वीडियो लाइक भी कर दियो। हाँ भैया, बाबू बहनी लोग, आप लोग कमेंट में ही आपन नाम और आपन जिला जरूर लिखो, ताकि अगली वीडियो में आप लोग के नाम लिया जा सके। हाँ तो भैया, आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें रियांशी कार्टून चैनल।